डाकू साहेब केवट के नाम बहुत सुने बाटी, लेकिन देखे नाहीं बाटी। एक दिन के मुँह खोल दा, देख लेई। अच्छा, एकर मुँह खोल दे। हाँ। खोला, खोला। साया मेहरारू बान्हे बा। मैडम जी, तो हमार बेटवा है। हाँ? हाँ। दर्द दिलवा में हो, हो, दर्द दिलवा में उठेला सोरहो घड़ी, याद तोहर सतावे, का करी। अरे मेरे भैया, अरे मेरे भाई रे, अरे मेरे भाई हो, अरे मेरे भैया, अरे मेरे भाई। क्यों रे? का रे बड़का ससुर, गायक भा, हाँ? हाँ? गायक भा हा तू? सारे बाप अकेले खनत बाटे, ओका नाई देखत बाटेन। दर्द दिलवा में उठावे आए बाटेन। दर्द दिलवा में उठावे। का बात है रे, का बात है? अरे मोरे भाई। अरे मोरे माई करत बाटा। अब भाई एक मुक्का मारम ना, अरे मोरे बाबू करबा। का बात रे? हाँ? बाबू। हाँ। बाबू, हमका पैसा चाहिए। अब पैसा? हाँ। अब पैसा का होए? हम जाब ना सेटिंग के अपने कपड़ा देवावे। का कहे, का कहे? बाबू, बाबू, किताब लेके आए, किताब लेके आए, किताब। कितना किताब लेत है रे, हाँ तैं? रोज सारे तोहें किताब चाही, कापी चाही, कलम चाही, पेंसिल चाही, मिट्ठन चाही। हाँ, बाबू। कितना लेते हैं? किताब चाही हमका, पैसा दे बस। हम लेके पैसा ना आए बाटे। हाँ। चैत में जब गेहूं कटाए, गेहूं बेचब, तब देब पैसे तोहें हम। मतलब जब चैत में गेहूं कटाए, हाँ। तब तू बेच के तब हमका पैसा देबा, हाँ। तब तक हम पढ़ी ने? हाँ, दिन बड़ा घूमा। घूमा, घूमा, घूमा। टहरी? हाँ, हाँ, जा, जा। धान कटब, धनवा बेच दे देना। हाँ, धनवा बेच के दे दी, काउ खाबा? बा तोरे खाई कुछ? खाबा ना, देखा सरकार एक कहावत लिखे बा, खा जिन लेकिन अपने लड़के के पढ़ावा। हाँ, खा, पढ़ावा चाहे जिन पढ़ावा। ठीक है ना, देबा ना? आई बैठन ससुर, बड़का हेमा मालिनी बने हमरे लगे, दर्द दिलवा में उठावत हन। ना देबा तू ना? ना देब। ठीक है, जिन दे। अरे मोरे भाई हो। हाँ। और दे, दे। अरे मोरे माई जिन किहा, चला जा हियाँ से। अरे मोरे मैया रे। अरे मोरे माई हो। जा, थक, थक। ससुर की नाती। आए के बोझ नाय बनवावे के। हेलो। हेलो। हम डाकू साया केवट बोलत ही। बोलता, बोलता, हम काव करिया? पहले पूरी बात सुन ले। हाँ, सुनाओ, सुनाओ, बोल, बोल। हम तोरे बिटिया किडनैप कइले हे बाटी। क्या बात कर रहा था? हाँ। बाबू बचाई ला, बाबू बचाई ला, बाबू। हम तोरे बिटिया किडनैप कइले हे बाटी, जल्दी से 10 लाख रुपया लेके आ जा, नहीं तोरे बिटिया के हम विदेश में बेच देब। 10 लाख रुपये कहाँ से लेके आओ हम? चाहे तैं जहाँ से लेके आओ, अगर अपने बिटिया के तैं सही सलामत जान चाहत है, तुरंत 10 लाख रुपया लेके आओ, ठीक है? Hello, hello. हाँ। हमरे लगे इतना रुपया ना बाटे, कुछ कम कर दिया, 100-200 ले लिया। ससुर, ससुर बाजार में आई, मुरई, गाजर, सब्जी खरीदे, कम कर दे, हमार फिक्स रेट आई। अरे, इतना पैसा हम कहाँ से लेके आऊँ? खेत बेच द्या, अपन घर दुआर बेच द्या, सब कुछ बेच द्या, ठीक है? हम कुछ ना जानित। अरे डाकू साहेब, थोड़ के मदद ना कइ देत बाटा, थोड़ पैसो कम कइ दे। बात हमार सुन। हाँ। अब बुढ़िया माई के हवेली पावे के है तोका, ठीक है? ठीक है। और सुन। हाँ। रच्चऊ होशियारी जिन के, अगर पुलिस के लगे शिकायत करबे, अगर पुलिस लेके अउबे, तो अपने बिटिया से हाथ धोए लेबे, ठीक है? ठीक है, ठीक है। और सुन, हाँ। केहू के बताए जिन, तैं अकेले ही आए। हाँ, अब हम बैग जहाँ कहा वहीं रख के चला जाए, फिर हम तोरे बिटिया के छोड़ देब। ठीक बा। हाँ, ठीक है, हाँ। बाबू, बचाई लो। चुप। भैया, हमका छोड़ दा। अरे मोरे माई, हमार बिटिया किडनैप हो गई। ए भगवान, हम का करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बाटे। अब हमें रोटी पोए के के खियाए? हमार बिटिया किडनैप होइ गई, हमार दिमाग वही नाहीं काम करत बा, कुछ हमरे समझिन नाहीं आवत बाटे, हम काउ करी? हे प्रभु, हे। रुका, अब हम पुलिस के लगे फोन लगावत बाटी। अरे माई रे माई, ए भगवान। बिटिया हम तोहार कहाँ पर? हेलो। हेलो। नमस्ते मैडम जी। हाँ, नमस्ते, नमस्ते। बताओ, का समस्या बा? मैडम जी, थाना पे फोन लागा है? हाँ, हाँ, थाने फोन लागा है, और कहाँ लागे फोन? अरे मैडम जी, हम तोहईं कैसे बताई, का बताई? अरे तो जिन बतावा, नाहीं बतावत बनत है तो। अरे नाहीं मैडम जी, सुन ले बतिया। बिटिया हमार, हेलो। अरे हाँ, सुनावा। मैडम जी, बिटिया हमार किडनैप होइ गई। बिटिया किडनैप होइ गई? हाँ, डाकू। अरे, तो एमे रोए वाली कौन बात है? जाके अपन बिटिया हेरा। अरे मैडम जी, तब का करी तोरे लगे फोन लगाई यहाँ? आवा तू हेरवावा, डाकू साया के बाटे, उठाए के लइके बाटेन। अरे, अरे काका, परेशान जिन हो, धीरज रखा, धीरज रखा। हम पुलिस हई, हमार सबके जौन है फर्ज है जनता के सेवा करे करे। अरे मैडम जी, जल्दी आवा तू, जल्दी आवा। बुढ़िया माई के हवेली पे रखे बाटे और फिरौती 10 लाख मांगे हैं। अरे, अरे, ठीक है, ठीक है, हम पहुँचत हई, परेशान जिन हो। जल्दी आवा मैडम जी, जल्दी आवा। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई। मैडम जी, जल्दी ले चला। तोरे बिटिया किडनैप के कहाँ रखे बा ऊ? बुढ़िया माई के हवेली में हमरे बिटिया किडनैप करके रखे बाटे। अच्छा, अच्छा, बैग में का लेहे बाटे? एमे 10 लाख रुपये बाटे। अरे, जब तू 10 लाख रुपया लेहे बाटा, जात हो का किडनैपर के दे, तो पुलिस तोका चूतिया देखात है, जौन पुलिस के बुला लिया बिना फालतू के। अरे मैडम जी, तू ना समझत हो, मान ला अगर ओका हम पैसे ना दे, हमरे बिटिया के मार दे, नहीं विदेश बेच दे, हम का करब? अब तू आपन जमीन जायदाद, खेत बारी बेच के पैसा 10 लाख रुपया जुटाए होबा, पैसा दे के कौनो जरूरत नाहीं बा। तब का करी मैडम जी? हमार बात सुना। हाँ। एका पैसा लइ जाया, हाँ। ओका किडनैपर के हाथे में धरा, हाँ। आपन बिटिया छोड़ाया, ओकरे बाद हमका इशारा करा, तुरंतै मार देब सारा किडनैपर के गोली। मैडम जी, बहुत बढ़िया दिमाग लगाए बाटू। हाँ, तो मैडम जी बढ़िया दिमाग ना लगाई, आखिरकार पुलिस वाली यही। आओ, आओ। हाँ, चला। हाँ, कहा बा? अरे मैडम जी, शांत रहा, शांत रहा। यही है बुढ़िया माई के हवेली। अच्छा, ई बतावा, हाँ। कई जने होई? अरे मैडम जी, पता ना है, सुने बाटी ना, बहुत बड़वार गैंग बाटे डाकू साया केवट के। बड़वार बा? हाँ। मजे क जन होई तब तो। हाँ, बहुत मनई होई। अरे बाप रे, तब तो मार सकत ही। मैडम जी, तू पुलिस हो, तब वो डेरात हो? अरे मतलब तोहई मार सकत ही, निपटाई देही, एका हम कहे के मतलब, हम पुलिस है, हमरे ऊपर के हाथ उठाई दे, हमरे जे वर्दी छुई दे ना, ओका हम उड़ाई देब दुनिया से। अरे मैडम जी, जहाँ हमें मारे लगी ना, तुरंत पैसा दे देबे, बच जाब हम। पैसा दे के जरूरत 1 रुपया ना है ना, पैसा दे के मैडम जी के द्या। मतलब मैडम जी तोहार पैसा सेफ रखी ही। हाँ, हाँ, मैडम, हाँ। जा, हम ही बहरे बाटी, आ तोहरे बिटिया के साथे उन्हन कौनो चालाकी करे के कोशिश करही ना, हमका इशारा करा, फटाक से साले गोली मार देब ना, कइयो टुकड़ा में छितराए जइही। मैडम जी, तू अंदर ना चलबू? नाही, हम अंदर ना जाब। अगर हम अंदर गए, उन्हन देख लेहेन कि तू मैडम जी के लियाए का यहाँ होशियारी करही, तो हम बाप बिटिया दुन्नो जने क उड़ाई देही। हाँ, हाँ। जा, जा। हम जात बाटी, हाँ। डाकू, ए भैया, डाकू साया केवट, डाकू भैया, ए महाराज, डाकू, ए डाकू साया केवट, डाकू भैया कहाँ गया? ए, कतहु बाटे नाहीं। मैडम जी, ए मैडम जी, ए जल्दी आवा। अरे मैडम जी, बंदूक जिन ताना, उन्हन कौनो बाटे नाहीं, भाग गएन, भाग गएन। भाग गएन? हाँ। 1 मिनट, हम देख लेते हैं। जे भी हो, अंदर निकल आवा, नहीं मार देब गोली, छितराई जाबा, दुनिया से उठ जाबा। अगर तुम्हें सबके अपन जान प्यारी है, तो फटाक से अपने बिटिया के निकल आवा। निकला, कहाँ बाटा? अरे साला, उ त हइये ही नाई बाटेन। मैडम जी, हम मिला भाग गएन। अब का करबा? भाग गएन त भाग गएन। अब तू आपन बिटिया संतोष कइला, समझो तोहरे बिटिया रहबे नाई किही। ए, संतोष कइले ही। तोका हम पहिलेन कहे रहे, पुलिस जिन लइके चला, उन्हन के शंका होइ गयो होए कि तू पुलिस लइके आई है, तब उन्हन तोहरे बिटिया के लइके हियां से फुर्र होइ गए। ए भगवान, हमार बिटिया कहाँ होए, कौने हालत में होए? धत तेरे छिनारी, हमरो मारा टाइम वेस्ट कर दिया। चला आवा। ए रामलाल, सुसका जिन चुआवा, चला मरचा चार्ज निकाला फटाक से। देखा मैडम जी, फालतू से बात ना करा, हम तोहे चार्जर ना दे पाउब। हमरे एक्के चार्जर बाटे, हम खुदे अपन मोबाइल चार्ज लगाई थे। पुलिस से अगर टेढ़ुआ के बतियाबा ना, तोहर है दिमागो छेद देब छलनी की तरह, समझा? अरे, तो कहाँ से लेके आइ देई चार्जर हम, हाँ, बतावा? अरे, चार्ज के मतलब हमरे तेल पेट्रोल जौन इतना दूर खर्चा कइ के आई है, ओका निकाला पैसा। मैडम जी, तोहार गाड़िया कहाँ बाटे? हमार गाड़ी रोड पे खड़ी बा। हम तो देखे नाहीं। देखा चाहे जिन देखा, ओसे हमसे मतलब बा? चला निकाला पैसा। हमार बिटिया मिली ना, लेकिन तोहार जाके पैसा पहिले न चाही। अब भाई, हम सब इतना दूर आई है तो का अपने जेब से निकालब तेल पेट्रोल? सरकार खुदे तोहार जाके देत है पैसा। सरकार देत त हमका सबके ऊपरी कमाई करे के जरूरत ही नाहीं रही। मैडम जी, बा नाहीं। देता कि मारी गोली? यही 10 लाख बाटे, अगर कम हो जाए तब 1 रुपया। निकाल के दाओ, ओसे हमसे मतलब ना नहीं। मानबू ना? नहीं। ला। ई का, ई 20 रुपया का होए? नान के लड़किया ही, टाफी खाबई हम। हिमगंगा तेल ले लियो, तू दिखा दो तेल पानी। ला, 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 मैडम जी, ला, ला, ला। धात तेरी सारे, कितना दूर से आए, 120 रुपया में का होए, उचर जाए। ये इतना बटवा की हमरे लगे। चला खैर, कौनो बात नाहीं। अब बेवजह झूठा ही ना पुलिस के दौड़ाया जिन, हमरे लगे फोन करे दोबारा, नाहीं उड़ाई देब गोली से। ठीक बाटे। अरे रमाओ, रमाओ, बिटिया हमार कहाँ बा, पता ही नाहीं बाटे। भगवान, भगवान, हमार बिटिया कौने हाल में होए? कौन सरवा फोन ठोकत बाटे? हेलो। हेलो। तू ज्यादा होशियारी करबा, ज्यादा होशियारी करबा डाकू साया के ओर से, हाँ? नाहीं डाकू साहेब, थोड़ के गलती होइ गई। जब तोका हम कहे रहे पुलिस जिन लियाइ के आया, केहू जिन लियाइ के आया, अकेले आया, सिर्फ और सिर्फ पैसा के बैग लेके आया, तू पुलिस का करे लेके आया है? गलती होइ गई, गलती होइ गई, हम पैसे लेके आए रहे और तो पुलिस जबरदस्ती हमरे साथे आई है। डाकू साया केवट के चूतिया समझे, हाँ? तोका हम देखे पुलिस लेके आवत है ना छते पर से, हाँ। हम स्थान बदल रहे, ठीक बा? कहाँ बाटा अब? अब की बार हम आ गए ना वहाँ पहाड़ी पे, पीछे वाली पहाड़ी पे। हाँ, अब पहाड़ी पे? हाँ। ठीक बाटे, हमार बिटियो बा कि नाहीं? तोहार बिटिया सही सलामत बा, अगर अब की बार होशियारी करबा रच्चो ना, तो जान ला बहुत बुरा हो जाए। ना, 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 अब की कौनो होशियारी ना होए, हम पैसे ना लेके आउब, अब की हमार पतोह पैसे लेके जाए। हाँ, ठीक है, तुरंत पैसे लेके भेजा। पहाड़ी पे? हाँ, हाँ, पहाड़ी पे। ठीक बा, ठीक बा। हाँ। आई गऊ? हाँ, आई गए। बैग रखा हो, यहाँ से तुरंत निकला, होशियारी जिन किहो। निकला। ठीक बा। तुरंत निकला, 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 निकला। तुरंत निकला। अच्छी होशियारी नहीं हमसे। अब भैया के अहू तू? के ही हम? हाँ। हम पुलिस ही है। पुलिस ऐसा आवत है, पुलिस वर्दी में आवत है। हम तोहई पकड़ई खातिर ना सादे ड्रेस में आई ही, ठीक बा? ऐसन जिन करा भैया, ऐसन जिन करा। One, two, three, alpha, beta, gamma. का बोलता हुई? सब टीम हमार हैं। बहुत होशियारी करा बच्चा, बहुत होशियारी करा। साला पुलिस से होशियारी। मैडम जी, जान ला, तू बहुत बढ़िया काम करे बाटू, जौन एका पकड़ लियो। हम तो का अभी लाके एका ठोक दे, गोली मार दे सारे के। वाह, तू साहसी वाला काम करे बाटू, तोहार अब हम प्रमोशन करवाई देब जल्दी ही। एक काम करे का, जेल ले चला। मैडम जी, डाकू साहेब केवट के नाम बहुत सुने बाटी, लेकिन देखे नाहीं बाटी। एक दिन के मुँह ना खोल दा, देख लेई। अच्छा, एकर मुँह खोल दे। हाँ, खोला, खोला। साया मेहरारू बान्हे बा। मैडम जी, तो हमार बेटवा है। हाँ? हाँ। तोहार बेटवा है? हाँ। तोहार बेटवा हो चाहे जो नी, डाकू बना है, एका हम सब जने अब ले जाब जेल में। जेल में बंद करब, इनका लाते लात मरवाओ। अरे मैडम जी, बात सुना, ई कौनो डाकू फाकू ना होय। ए, का रे, ई सब काम धंधा फाने हैं? कौन धंधा फाने? ए, का करी करते हैं? का करी करते हैं? जब पैसा मांगा, जब पैसा न देबा, त हमका ई कुल कराई न परे। का रे सारे, अगर तोहे हम पैसा न देबे, तू डकैती छिनरैती पुटरियो बा, हाँ? और का, पैसा कहाँ से आए? अरे सारे, ते अपने बहन के किडनैप करबे? और का? ए रामलाल, हमका सबके आपन ड्यूटी निभावै दा, बात करा जेल में आके। मैडम जी, मैडम जी, जाए दे, लड़किया है, अरे दिमाग नाहीं बाटे, गलती हो गई, माफ कर दे मैडम जी, माफ कर दे, माफ कर दे। चला। बतावा, अगर डाकू होते अपने बहनी क्यों किडनैप करता है? ठीक बा, ठीक बा, लेकिन दोबारा हमका सबके फालतू के लिए, छोटी छोटी बात के लिए फोन ना करा, ना तोहे हम उड़ाई देबै। ठीक बा मैडम जी। चला मैडम जी, आओ। ए, चला सारे नीचे, तब तोहे हम बताई थे। ए, चला सारे, डाकू साया केवट बना बाटा। ससुर की नाती, बड़का डाकू बना बाटा। अरे सरवा तो हमें भूजत बाटे, आ तोहे पैसे नाहीं देत, मतलब तू अपने बहनी किडनैप करके तू अपने बाप से फिरौती मांगबा। अरे सरवा, हम जमीन बेच देहे, गहना बेच देहे, केसी केसी ऋण कर्जा लेहे, तब कसम जाके 10 लाख के जुगाड़ करे, लेकिन तोहरे मस्ती सूझी सारे, मस्ती सूझी बे। पैसा का फालतू काम के लिए मांगत रहे? सेटिंग के कपड़े देवावे तो मांगत रहे। सेटिंग के ससुर की आती। मतलब पढ़ाई के लिए, पढ़ाई के लिए। जितना तू पढ़त बाटा ना, हम जानत बाटी, काहे तू भियाने कलेक्टर बन जावा, मास्टर बन जावा बड़का। का रे पगली, जब तोहे किडनैप करन त कुछ नाहीं बोल पाई, हैं? अरे, हमें हड़कावत रहा, कहत रहा, मरबो करबे। अगर तू बाबू से ना बतबू ना, तो ओका पैसा देबे। अरे, दोनों भाई बहन मिल के कलाकारी करत बाटा। हम तो पगला रहे, वही मैडम जी के दे देते ना, ले जाते तो कूच के सही कह देते, ससुर आती। हवेली में बोलाए बाटन, डाकू साहब। बाबू, बाबू, पहले बात सुना। हाँ। 9 लाख रुपये ये लेते, 1 लाख रुपये हम ले। 1 लाख रुपये ले। थबड़ा देखे बाटू, का करबू 1 लाख? 1 लाख में कई जीरो होत है, कई जीरो होत है? एकदम प्लान सेट भरा राजू, तू तो पता नहीं कहाँ से लेके पहुँच गया कुल चीज। हाँ, अब तो कहा भला हो मैडम जी के ढिसुम ढिसुम बंदूक लेके पहुँच के अब पकड़ लें, न तो हमार 10 लाख रुपये अब पानी में चला जाता है। बाबू, तू तो कहत रहे हमरे लगे पैसे नहीं, पैसो कहाँ से आई? ससुर पूछत हन कहाँ से पैसा आई है, जमीन बेचे, गहना बेचे, ऋण कर्जा है तब पैसा आई। तोहे मजाक सूझी बाटे, बाप से मजा लेत बाटा, पर्दा सारे। पढ़उबा लिखउबा, बिहान सरकारी नौकरी पाउब, वकील बनब, जज बनब, विदेश जाब, तोहरे नाम ऊंचा होए ना। ए ससुर, तू जाबा विदेश ना, बोकड़ी चरउबा बोकड़ी, पर्दा सारे, विदेश जइहीं, पढ़ लिख के हमार नाम रोशन करिहीं। अब बोकड़ी नहीं कहता, गदहा चराउब। हाँ, वो चरउबा सारे तू। बाबू, पैसवा दे दे, जौन लेके आई है। बाबू गाड़े बाटेन, अब जेकर ऋण कर्जा लीन बाटे, ओका वापस करब, जाब सोनारे खिए, अपन गहना वापस लेके आऊ। अब बाबू, पैसवा तो जानता जाए, हम विदेश चला जाए पढ़ाई करे। हाँ। ले बा पैसवा, हाँ? पैसवा, हाँ? चल, भाग, भाग सारे। काहे मारता बाबू भाई? ससुर विदेश जइहीं बड़का, अब पढ़वक्कर होई के बाटेन।